हाँ जीजा, खानो ना खाए हैं, बस बनाई बनाई कुछ। गजब गजब मेहरारू के बतावा। कहा ना सब सही कहा, मेहरारू दिमाग घुटने में होत, सही बतावा। बेटा। पियासू बाटे लखा ता, ये इधर उधर से घूमत रही है, कहा कुछ करही कुछ। गहन भैंस भी है। इतना पियासी बा, बतावा। कोई डारे के है, खसक ले। चली देखी का जानी कहाँ गा भगवती गाड़ा, कहे पानी पियाए तो पानियो नाहीं पियाए। कोहरा ओहरा बा लाइक बा, का बताई। हेलो, हाँ, का भा बा? चला ठीक बा, का करी, एक जने कहे जा भैंस लगाई आवत, जे डान पानी एक दुहत रहन, अब आइन बिगड़े उगड़े भगान कौन ओर। चली देखी है ये धरा जात है कि ना, एकदम बौराई के बा, पागल बन के हुआ इधर उधर घूमत है पागलन की ना। चलो ठीक बा, रखा, बतावत है ये बहन। चलो देखी जाई, देखी जात हन कि ना, तब ले खाना वाना खाई ले। यहीं आई को लल्ली है। चलो इसके नैहरे चलो, नैहरे। ये कौन इमरजेंसी है? हमार भतीजो बीमार बाटे, बहुत सीरियस बा। चलो तनी देखी आई तो। भतीजो बीमार बा? अब फोन आ रहा। ये भतीजो बीमार भाई, चला, हमका तुम्हारे माँ बाप होते ना, तुम कट्टे ही है, लेकिन भतीजे बात चला, चला। अब का करी, ओकर तबीयत बहुत खराब। लाओ, साबुन लाओ, नहा ली, चलाओ, चली। साबुन ना, शैम्पू लाई धाई दे, अभी यहाँ जीव करत बा, कब पहुँची, कब पहुँची, तो का साबुन शैम्पू करब। हाँ। मर जात लाइक they देबा तू जना का। भगवान न करे मारे। हाँ, तब का कहत है? चलाओ, चली, चल। नीचे चली। का करी, मरो बहुत थकाई लाग बा, चला। हाँ, चला, कपड़ा उठाई ले, चल। तू लोट ले। हाँ, सोई ले, हम जानते हैं, सोई ले, सोई ले, सोई ले। हमारा सोए ना। सोई ले, हम जानते हैं। हमरे सोए ना, राज नहीं के चला। अच्छा, चला। ऐसे चली? जैसे मन कहे, मन कहे, ऐसे चला, चला। नीचे चढ़िए पहन के। हाँ, चला ना तो मन हमारे जीत नहीं लेबू, चला, चला, सही से मैं कर पाऊँ। चला, अब वही पहले सुनी, भले बा कि नाहीं, तब हम आराम, आराम करब। तब पैसे वैसे धरे आ कि नाहीं? अरे, कुछ तो लै चले के पड़े। बा, 1500। चल तो। गाड़ी ले चली? हाँ, हमार हाथ गोड़ पिरात, पैदल चलवाएंगे। हाँ, का? अरे, तो कत कतो काम कर जा, तोहरे पहले गाड़ी में आग लग जात है, तेल ही जर जात। जहाँ तक लग तेल पहले। हाँ, दिन में घूमत हा, लाइक उड़त रहबा, जब कतो काम पड़े, तोहरे जर जात है, तेल वही ना रहत है, दिमाग चाट लेत है। अरे, एक दिन और खा के हो चला, जो जहाँ तक गया चाहे, गए नहीं आले, गया सब। चला तब भाई, तोर गाड़िया में छुआई देब जहाँ रुक जाए। बड़ा ही है। हाँ। अरे बाप रे बाप। चार बात। ज्यादा भारी लागत है, चला, चला पैदल ही चला। आवा, चलता है, जा देता है, जवानी ना दे, लेकिन बाप। देखे? चला आप। ना रोबा, तहन रिस्क चलाई करत। चला। हाँ, तोरे फुआ आवत है। हाँ? फुफा आवे नाहीं देत रहन। हाँ? बहाना कहीं बोलाए है कि इनका बहुत बीमार बा। वही आवत हन, देखे अगर आइ जाएंगे, तो सोई जाया ना। ठीक। कहरे ओहरे लागा, कह दिए, बहुत तेज मूड़ पिरात है। अच्छा, बहुत तेज हमार मूड़ पिरात बाटे। हाँ। ठीक बा। जब फुआ आइ जाए तो। ठीक बा। चला सुता। अउते ही होइए, फोन लगाए रहे, निकरा रहे। ठीक। हाँ, आवत हन फुआ फुफा। कुछ लइके आवत हन मिठाई उठाई। अब हमें का पता, बोलाए है, देखा भला ओनही ना आइ जाए, मिठाई तो बाद में मिल जाए। ये आवे के नाहीं पावत हन, कौनो तरह बहाना मार के बोलावा बाटे। अब आई जाए तब पता लागे मिठाई उठाई लाई है कि नाहीं लाई है। अच्छा चला तू सुता ना, आवत है तो सुत जाने। हाँ, हमने कैसे सुता रहे? हाँ, हाँ, ऐसे सुता रहे। ओ गंगा पार देउड़ी टिटिरी बैठी। बैठी, कहाँ बैठी? गुलर की डार बैठी, गुलर की डार बैठी, गुलर की डार। देखा सा। चड्डी पैर के में लाग। जाई हम तब? हाँ, पहले जा देखावा हमारा। चले देखी, हमारा जीव घबरा। का वो पानी निकालो। अरे भाई। अरे बच्चन, भैया, का पिरात? गोड़वा हाथवा मुड़वा पिरात? हाँ। दवाई वाई ना आए रहे? आ जाते। आ जाते? खाए रहा? चला उठा। उठा हमार भाई, फोन लगाइन तुरंत ही हम आवत ही जमन है। भैंसी कोर और ना जा रहे, वैसे भाग जाए पानी पियाए के। चला बा हम लियाए के चला अपने घरे ना। अब सनपाती चली आए, का करी ना, ला कुर्सिया, बैठा। दवाई आई खाए हन ना। हुआ कुछ लाई हो यहू? अरे भैया, तोहका सुने हम बीमार है, भागता ही भागत आवत है, ये जान लिए। जाना जैसे हमारे हाथ में ना कोई जाए जाना। पप्पा, तोरे पेट दर्द ना रही है? मार बेइज्जती करवा, बताओ, लड़के की बेइज्जती मार करवा, मार के मारी मेहरारू जीवन में बेइज्जती करवाए सब में। बतावा, मेहरारू जीवन जो करावे, न पैंट पहिरी दिए, न लड़किन के 1 किलो मिठाई ले आए हो, बेइज्जती करवाओ। अब का करी, अब इनका सुने पगलू के नहीं ना भागी आवत जाए, तब मिठाई मांगा था। अब बतावा, बताए दे, का चड्ढी ना पहरे। जब लिया चलब, समोसा वमोसा खिया दे मिठाई। हाँ, तो लिया जाओ, खिया, मारू बेइज्जती करवा दे, तू देखा ना चप्पल ना जूता, कुछ चला है, तो पता इमरजेंसी तू ऐसा ना डाले, दर पर हाथ डाले, दरन किया घूमत रहा था। अब हाँ, लवंडी से मिले खोज, ठाट बाट, जूता मोजा चढ़ाई के जात है। तब हम खेते से आए, तुरंत कहूँ चला आए खेते बाद। भौजी से ना मिले? भौजी से मिले का? भौजी से मिले तो कत हरदम संकट चाप रहते यार। अरे, हमारे भौजी से मिले ना यार, हम माल चाल ले ले होता ना कहीं। हाँ, तो बा, आवा था, दाना पानी लेके, ये तू मिले, बाबू मिल लेगा। आज ही खानो ना खाए हैं, बस बनाई बनाई कुछ। गजब, गजब मेहरारू के बतावा। कहा ना सब सही कि आज मेहरारू दिमाग घुटने में होत सही बतावा। हाँ? मेरे का ये इनके दुआरे तो बतावा, हमने खाए क्या ये? इतना आवत है, सोचत है खाना पीने दे। आ इनके दुआरे आए। अब इनका खाए क्या ये तो खाना दे। ए चल रे, हम चलते भैया, हम बस अच्छा, पनिये वनिये पी ले है आई। ना, बस ना, ना, मेरे लड़को क्या सुई दवा दी हो? चला, चला, दवा दी, चला घरे, बस, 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 बहुत होई, बहुत। पानी। उठा, हमारे को इज्जत, एक पैसे की इज्जत ना है हमारे। का करी? चला घरे, हो का? हाँ, तनी सा तो सो आवत रहे, बस। तो आवाज ही नहीं है, कहा बात है, कहा खाए, कहे खाबे। के? हाँ, भाई। ये, और काम है, इज्जत वाला ही ना काम, चला घरे, तू ये अपन देखा, कोई देखा ना हम जाए। पूरे ऐसे कहीं। हाँ, कहा खाए, कहे खाबे। ये पूरा ये काना में सुना, हमारे पास ना है। ए, चड्ढी पहन के तू ही, तू ही इज्जत माली ना, जो चड्ढी पहन के आई है, समझो? चली तो। हाँ, चल, चल, चला, अपन घर चला, वो बहुत नाटक हो, चला। अच्छा, रुका, तो का मुर्गा बनाओ? ना, ना, वो देख, ना, मैं मुर्गा जिन बनवा। अरे, तोहका ना बा। यार, भाषा सुन के हमार पेट भर गई बा। मतलब मुर्गा बनाओ, तोहका ना बनाओ, मजाक करत रहे हो। ना, ना, चल रे। अरे रुका यार, चला। रात बहिनी, आज तो चल रहा था, तू जा, आज बहिनी मान ना जाएंगे। ना जाइए। नहीं, हम जाएंगे। लिया जा हम। आज रुक जाता ना। ना, हम रुक रुको। अच्छा, तू रुका, तब हम जाते, तू अपने रह जा, दो चार। हाँ, दो चार। लगाओ जाए, पड़ के लगाओ, जाए, अरे, सीधा काम करता। पड़ के लगावत रहे। हाँ। ये पड़ के लगावत। जब हम कीन आए, हमें बताएं, जा भाई, तू ले, हमें जोन दो। हाँ। ओका भैंसी ना दुहे पड़ी हो, जौन बच्चा देहे ओका गान दुहे लागे। अरे हमर भाई, इतना इनके बुद्धि नाहीं ने पड़ी है। देखा, अभी ये बेइज्जती हमार करवावो तो। अब का वो तो बेइज्जती कई दे, खाए, खाए क्या है? और तू आए भैंस पड़िए लेके आओ तो हम, तू हमरे बस ना, तू रहा। जाबे, चलबे कि ना साथे? हाँ? चलबे कि ना? जा, अंकुश के भेज दिए, तब आओ सबेरे। हाँ, तू जा, हाँ, हाँ, जा। हम जा। ए जीजा, रुका रहा। हमारे बस ना, हम रुकब ना। मजाक करते हैं, हमके जीजे तो कम अब तू कहा था, खाए क्या, यह खाना बनाई, खाबा। और आज गाँड़ जर के जानता हूँ, जब भैंसिया तो वही करहन ना, मारे भक्क से गिर गया। हाँ। तब वही में तहार फोन चला गया, आए कि इधर चला आए, खाना पानी बनाऊ ना, खाना माऊ ना खाए पिए रहे। अब तू ऐसे बोल दू तो हमार लागत चार गारी चार लात देवाइबू बस। हम तो मजाक है, हमें का पता कितना रिसियाई जाई। जन हमारे छोटका बहुत मानत है हमें। भैया नहीं है बोली आवे तब जाबे। हाँ तो चला नहीं है लिया चली, चला यही बहाना कम से कम एक दिन रहा के पाओ। हाँ वो तो और सुनताऊ निनका बीमार उमार ना आए रहा। तब? वो तो तहार बहुत मोह लाग रही है, वो कहे मम्मी फुआ के बोलाओ, फुआ के बोलाओ। अरे मोरी बहनी, अगर सुन लेइहैं तब तो हम और मारी जाब, जा रहा है। तब बताए ना आई है। तो हमारे छोटका को समझाए दू ना, जाके बताओ तो देंगे। हाँ, उनका बताए दे। उहे बहुत जिद्दियान रहा, मम्मी फुआ के बोलाओ, फुआ के हमके लाओ ना, आवे के पावत नहीं। कम से कम बीमारी के बहानवा करी आए के पाई गई हैं। चला ठीक बा। तब पैसा वैसा भाई भेजे रहन कि ना? हाँ, भेजे रहन, दवाई ववाई ले। चल ठीक बा ना, ले हो दवाई ववाई तो जानता हो, 2-3 हजार हम खुदे चोराई के धरे है, हम दवाई सुई कराई। चलो ठीक। पैसे से कम रहे बताई। चलो ठीक बा, कम वम होए तो बताई, फोन लगाओ। ठीक। जा तो कुछ बनाई हो नहीं आज। हाँ, चलो।